सुक्खी के महुरुआ, अरे ओ सुक्खी के महुरुआ, गयू नहीं अपने नैहरे तू? ओ, हम तुम्हें कल्हिया देखेन कि गन्ना वाले खेतवा में गन्ना काटत रही है। और हम तो भाई गए रहेन, अबही अउते नहीं हन। ओ, हम कहें कि चली थोड़ा खेते पाते उधर घूम आई है, तो सरसों वरसों फुलान है, गेहूं वहूं साँड़ न चढ़ लिए। और तू काहे नहीं गवा के अपने नैहरे? तुम्हें भाई जाए के रहा है। और ये देखो, तीज त्योहार यही कहीं हुआ था कि बहन बेटी आई हैं, गई हैं। और तू तो हरदम कामे में व्यस्त रहत हो, तुम्हें कब्बो तो टाइम निकाल के चले जाए कर नैहरे ससुरे घूम आवा करो, चार जने से मिल आवा करो। और तू तो जाती नहीं कब्बो, हमें लागत है। का बताई बड़की जीजी, अरे आखिर सास ससुर की कहीं अपने घरे नहीं जाए के मन कहत है। अब जाए के मन कहत है, लेकिन जनते हो कि हमार सास जौन मिली बाटी बहुत करकट मिली है, हमें जाए भी नहीं देती कहूँ। और आखिर तीज त्योहार यही कहीं हुआ था तो हमहू जानी थे, लेकिन अब मान लियो कि जाए नहीं देती तो हम कैसे चली जाई? और यहाँ भैंसियो बियाय गै बाटे, वहू के देखे के रहा है। और जैसे कौनो तीज त्योहार आवत तो ई खलमंडल जरूर पड़त है कि हम जाए के ना पाई अपने नैहरे। और का बताई, और इधर गेहूँ सोहूँ बोआ बाटे, यहू सब चेक करे के रहत है, का होए कैसे। तो यही थोड़ा चक्कर में नहीं जाए पाएन। और ऐसे हम सोचे रहेन कि उधर फगुई आई रही, फगुई पे चली जावे, तब की फगुई को नहीं जाए पाई रहेन, और अब की हम खिचड़ी को नहीं जाए पाएन। हम तो डराई थे कहूँ हम पूछी न जाई कि न्योता मिले उले कि ना मिले। अरे वैसे तू बतिये करत है, नौता मिले कि ना मिले। आखिर भाई जब तीज त्योहार होते तो एक दाई होए कि दुई दाई होए, नौता मिले जात है। और तू जाबे न करबू तो भाई घर वाले समझे कि ये भाई अपने घर वाली होइ गई बाटी, भूल गई बाटी है नैहरे ससुरे का, तो तुम्हें नौता काहे देंगे? और आखिर नौता दिया तो तुम्हें जाए के रहा है। और घर गृहस्थी तो सबके लागिन रहत है ऐसे, आखिर चली जाती हो तो गई नहीं, बहुत बेजा वाला काम करे बाटी हो। और सुखे मिले तो बताई उनसे कि तीज त्योहार तो कम से कम भेज दिया करो छोटकी का। घरे हरदम काम रहत है, तो कमवा इधर उधर करके निपटाई लेवो थोड़ा बहुत, 2 दिन की ताई, 3 दिन की ताई, तीज त्योहार परे तो भेज दिया करो भाई छोटका का। और नहीं तो कि नौता न मिले, मिले सुखे तो बताई हम, मिले तो हमें सुखे का। अरे बड़की जिज्जी, उनके कौनो गलती नहीं ना, वही तो कहते रह जाओ, चली जाओ, लेकिन जौन हमें एक ठो बुढ़िया मिली है, बुढ़िया करकट बुढ़िया बाटे, दिन भर इधर उधर बैठ के पंचायत करे और खाए ले आए के और कौनो काम के ना धाम के, और हमका वही बुढ़िया नहीं जाए दी से। एक दे गए बुढ़िया कह दियत कि जाओ चली जाओ, तो हम चले गए वही। आखिर हमारा भैया आवा रहा, वही साथे हम चली गए वही। वही तो कहते रहे कि जाओ चली जाओ, हम 2 दिन सब देख लेबे, लेकिन ये बुढ़िया के कारण हम जाए नहीं पाएन। और हमें लागत है कि हम मरे न मराए हम जाए पावे अपने नैहरे ससुरे में। और ये बुढ़िया हमें काल बनी है, यस बूढ़ा केहू के ना मिले जैसा हमें मिली है। बड़की जिज्जी काव बताई तुहका हम। मर जाए तो बूढ़ा भतार काटो। अगर ये बूढ़ा हमें मिली होती तो उनके टंगरी चीर के हम बहाए दी, उनके नट्टी दबाए दी, मर जाती। तो बूढ़ा बूढ़ी जो रही है, का बताई, हमार बूढ़ा ऐसे रही है, का हमरे बूढ़ा नहीं रही है, लेकिन हमार बूढ़ा यस कब्बो नहीं करी नहीं। अगर हमरे जब तीज त्योहार पड़े तो हमरे केहू आने आवे तो हम कह दे अम्मा जाबे, तो एक के नहीं कहत रही कि जाओ चली जाओ बहिनी, 2 दिन तो तीज त्योहार आए, तो कह के चली आयो। हमार बूढ़ा तो ऐसे नहीं रही, अगर तोरे खान हमें बूढ़ा मिली होती तो उनके नट्टी दबा दी तो मरिन जाती। और तीज त्योहार तो कम से कम जाए दिया करे तुमका। हाँ बड़के जिज्जी, तू सही कही, यही बतिया तो हमार भैया वाला कही से कि अम्मा ले जाए दीदी का और 2 दिन बाद खिचड़िया हो जाए तो हम लायक छोड़ जाबे, लेकिन वो बूढ़ा पसीजी नहीं बुढ़िया, और वही बुढ़िया के चलतन हम जाए के नहीं पाएन है अपने हुआँ। और ठीक है भाई, हमहू कही थे 2 दिन के हैं, नहीं तो ये मर जाइहैं, तो सब राज बखार हमरे होइ जाए, तो हम जहाँ मन के उबे जाबे। और बड़की जिज्जी इतनी देर से यहाँ खड़ा होइ के अगर बुढ़िया में कहूँ आए के देख ली, तो अब यहीं हमें चार बात सुनाई। और औते हुए कहूँ इधर ही उधर पंचायत ना देन होए केहू लगे। छोटका, अरे ओ छोटका, चला हुआँ भैंस लगावे के टेम होत है। और तू आज दिन भर घूमी हुए, तीज त्योहार के दिन आए, हुआँ घरे बहिन बिटिया आवत जाती हैं और तू घूमे परी बाटे। और ई नहीं कि द्वारे अपने मुहारे द्वारे रही, केहू आवे जाए, तीज त्योहार के दिन आए और तू हियाँ घूमत ही हो। अरे बस अम्मा, बस, बस, चलते रहेन। और ये मिल गए रही हैं मोटकी जिज्जी, तो नहीं थोड़ा बतिया लागे रहे। बस चलो, चलो, चलती रही, तुरंते चली थी जिज्जी अम्मा। तो मोटकी जिज्जी चली थी हन, और फिर हम तुम्हें मिलबे, तो फिर आगे की बात बतउबे तुमसे। वही के लिए हमारी ताई काल आएगा है, काल। अब चली, अब जौन घरे हुए वही न हुए, देखो का हुआ था। हाँ, हाँ, तो चलो, और अगर बूढ़ा कुछ कहीं तो आए हमसे बतायो, हम इनके चल के नट्टिन दाब दे, मर जाइहैं। ये सब बूढ़ा कमजोरी नहीं, और तो कुछ कहीं तो हमसे बतायो। चलो तू घरे बस।